पहिले के जमाना रहा, जब सढ़ुआने साढ़ू पहुँचत रहे तो उनके इज्जत कैसे होत रही? कहीं साढ़ू के घर साढ़ू आए, जैसे गाँव के कुत्ता, और अंदर से सढ़ुआइन बोली, "भाग दहिजरे कुत्ता।" अच्छा। और आज के जमाना ई आए के भैया कि देवतन मा हनुमान और रिश्तन मा सढ़ुआन दुइये पुरान है। आज का कहत हैं कि साढ़ू के घर साढ़ू आए, सब नातन के हीरा, और अंदर से सढ़ुआइन बोली, "मिटा करेजा क पीरा, आज घर जीजा आए।" और एक जमाना ऊ रहा भैया कि बूढ़ बुजुर्ग हमरे कहत रहे कि बाढ़े पुत्र पिता के धर में और खियती उपजे अपने कर में। लेकिन आज के जमाना नेता नगरी देखा सारे, कहिन बाढ़े पुत्र बाप के पापे और खियती उपजे खाद के चापे। भैया जतने डारो वतने फसल ले आ रहा है।